सुनत अहा? हाँ, सुनत हई, कहा का बा, कहती अहा? ई कहत हई ना कि प्रधान जी से जौन पैसवा लेहे हई अम्मा, ओकर टाइम पूरा होइ गवा बाटे। और सुना, अगर तुहसे पैसा मंगिहैं तो तू दिहा ना, बताइ दियत हई, हाँ। तो का हो मलकिन, कर्जवा वाला पैसवा अपने सब तो दियबे कि और के दे? अरे का करे अपने सब दियबे, तोहार माई दिए? अरे पगली, अम्मा कमात थोड़ा ना है कि अम्मा पैसा देइहैं। अच्छा, तो अपने सब कहाँ से दिया जाए? ए मलकिन, कमाए कमाए तोहरे अकाउंटवा में पैसवा जमा नाय करे है, उहे पैसवा निकाल के दे दिया जाए। हाँ, हाँ, काहे नाय? अब्बे दे दिया हम अपने खाता में के पैसा, तब भरा कर्जा अपने माई के। अरे जब तोहार माई अपने बिटिया के बियाह करे ताई पैसा ले रही कर्जा, तब भरे तोहार माई, का करे हम अपने खाता में के पैसा दी? अच्छा मलकिन, ई बतावा, अपने माई बाप का हम अकेले तो लड़िका हई, और कौनो भाई तो हमरे हये ना कि वनहु सब जने मिल के भरिहैं। अब बबुआ नाई रहि गए, वनहु छोड़ के चला गए 2 साल पहिले, तो कर्जवा अपने सबका तो भरे के परे। सुना उछिन्नी गाड़ू, जेतना कहत हई ओतना सुना, और ज्यादा लबर लबर जिन किहा, बताइ दियत हई, हाँ, नाहीं हमसे बुरा केहू होए ना। कहो बकलेंठऊ, तोहरे एतना नाई दिमाग बाटे, एकदम गोबर घोर उठा बा तोहरे दिमागवा में का, हैं? बतावा त, दुई चार पैसा जोर बटोर के धरे है अपने खाता में, त चली वका बुढ़ंचा के दई दी, अपने बिटिया के ब्याहे कर्जा भरे। बिहान का हमरे दू ठे लड़िका बच्चा होइहैं, त उनका पढ़ाउब लिखाउब ना, कि भीख मंगाउब उन्हन से? अरे मलकिनिया, का हम मरी जात हई? जब लड़िका बच्चा होइहैं तब देखा जाए, तब कमाब ना, कमाए के जियाउब पढ़ाउब ना लड़िकन बच्चन का। उ सब हम कुछ ना जानित, बताइ दियत हई, जेतना हम कह दिहन, कह दिहन। हमरे खाता में का एक्को पैसा दिए के नाई ना। अगर हमरे खाता में का पैसा दिहा, त तोहार करानी बनाइ देब उछिन्नी गाड़ू, बताइ दियत हई। अगर अपने माई पैसा दे दिहा हमरे खाता में का निकाल के, त हमार मरे मुँह देखे बा उछिन्नी गाड़ू। आई हमार बतिया समझ में कि नाई? अच्छा ठीक बा, चल, जवन तै चाहत है उहे होई। और का बहिनी, अपने बिटिया के बियाह करे ताई कर्जा लेहे है बूढ़ा बुढ़ऊ, त हमरे सब का करे भरी, भरे वनही सब। अरे जतनी औकात ही रहे, वतने बड़ा घर दुआर ही रहे बिटिया के ताई, का करे इस घरे बियाह करे कि थोक थोक भई दिए के परे। कवन जरूरी रही डबल बेड दिए का, कवन जरूरी रही बुलेट गाड़ी दिए का, कवन जरूरी रहा फ्रिज दिए का, अलमारी दिए का, बक्सा दिए का, हैं? बतावा त, एतना फालतू खर्चा करे कौनो जरूरी रहा है? अरे पलगा दई दे होतिन, एक ठो पेटी दई दे होतिन। नाही, त बड़ा मनई घर दिया के बियाह करे हैं बिटिया के, तवने बिटिया जाए सुखी रहे हरदम। बिटिया सुखी रहे, हमरे सब चली दुख भोगी, कर्जा भरी। लुआठ कर्जा भरी थी हमरे सब, घबराई जिन बूढ़ा। जैसे लेहे है थोक थोक भई रुपया, वैसे जाए के भरियो। ओहो मुंशी, केकई केकई कर्जा अबहीं उधारी बाय? ये प्रधान जी, यह गांव तो सारा कर्जा भराई गवा बा, खाली वनही बनवारी घर का कर्जा बाय। और जानत है प्रधान जी, 1.5 साल का मौका लेहे रहे, 2 साल होई गवा, अबहीं ले भरी नाय पैसा। चला फिर आज बनवारी घरे चला, चला आज वनही घरे कर्जा वसूली होए। बतावा तब, लिया ताई दौरा चला यहाँ, ये सब पैसा दे दिया, पैसा दे दिया, और पैसा देहे के बाद में ध्यान नाय रहत कि पैसा भरे के बाटे। मने इतना दिन होइगा पैसा देहे, इनके सबका लौटावे के नाय चाही। चला आज वसूल के लेके आई पैसा। हाँ प्रधान जी, चला, बिना मांगे ये सब दिए वाला नाय है। ये जौन गरीब मनई होत है ना, बहुत बेकार होत है। खाए के मिले न रोटी छूछे हो, खाए के मिले न रोटी छूछे, यही हालत मा केहू न पूछे। खाए के मिले न रोटी छूछे, यही हालत मा केहू न पूछे। हाय रे बदनसीबी गरीबी, दुनिया मा केहू न करीबी गरीबी, दुनिया मा केहू न करीबी। खाए के मिले न रोटी छूछे, यही हालत मा केहू न पूछे। हाय रे बदनसीबी गरीबी, दुनिया मा केहू न करीबी गरीबी, दुनिया मा केहू न करीबी। 3 दिन से मजूरी करत करत बहिनी, तीन बोझ सरसों बटोरे हई। आज अब्बा एका फैलाए दी, झुराए जाए, आ संझा के पीट पाट के धई दी घर में। का करी बहिनी, हमरे झिनकू बप्पा रहत रहे, त हमका कहूँ काम करे ना जाए दियत रहे, ना कहूँ मजूरी करे जाए दियत रहे बहिनी। लेकिन बहिनी, जब से चला गए छोड़ के, तब से हम इहे कुल करे के परत बा। ई का बा बहिनी, बटोर ली, कम से कम तेल वेल तो न खरीदे के परे। लावा बहिनी, फैलाई दी, झुराई जाए। आ संझक पीट पाट के धई देबे, होई जाए सरसों बहिनी, तो कम से कम छौका भूजक ताई तो कामे आई जाए, मूड़े सूड़े धरक ताई कामे आई जाए। नाहीं बहिनी, पैसा तो रहत नाहीं कि तेल वेल खरीदी पाई। बनवारी, ओ बनवारी। अरे, ई तो प्रधान जी हुए। प्रधान जी, प्रणाम। कवन प्रणाम? हाँ, प्रणाम करे से हमार रोजी रोटी चली जाए? प्रधान जी, रुका, जाई खटिया लाई, बिछाई दी, बैठे। हियाँ हम मेहमानी करे ना आए है तोहरे घरे, ठीक बा? अच्छा ठीक बा, फिर प्रधान जी का कहत है? अरे का कही, तोहरे ना कुछ ध्यान बा? ध्यान काहे ना ने प्रधान जी, सब ध्यान बाय। ध्यान बा तो कब हमार पैसा देबू? हाँ, इतना दिन होइगा पैसा लेहे, अबहीं एको पैसा लौटाए ना है। अरे कहे रहू कि साल 1.5 साल में वापस कइ देबे, आज 2 साल हुए वाला बाटे, कहिया हमार पैसा मिले? अगर हम तोहरे जैसन भूखा नंगा लोगन का पैसा दिया बंद कइ देब ना, तब भूख के मारे तड़प तड़प के मर जात जाबा। बा केहू तोहरे सबका देखे वाला, दिए वाला बा पैसा केहू? बात तो सही कहत है प्रधान जी। अगर प्रधान जी ना तोहरे सबका पैसा दिए, ना मौका पे सहारा दिए, तो तोहरे सब तो भूखन मरी जाबा। पता ना का हुए तोहरे सबका। अरे नाहीं जान रहे हो मुंशी जी, अगर ये लोगन का पैसा मांगना रहता है ना, तो वैसा मुंह लटका के आते हैं, ऐसा मुंह लटका के आते हैं कि कुछ पूछो नहीं। और जब पैसा दे दो, तो ऐसा ये लोग गायब हो जाते हैं, ऐसा गायब हो जाते हैं कि इन सबको याद नहीं रहता कि हमको पैसा लौटाना है। देने की तो बतिया छोड़ दीजिए, इन लोगों को याद भी नहीं रहता कि पैसा लौटाना है। अरे प्रधान जी, सब याद बा, हमका सब याद बाटे, लेकिन का करी, पैसवा अबहीं ना होइ पावा बा प्रधान जी, तब्बे ना दिहन। प्रधान जी, आप रुका, हम आवत है, जाई पानी वानी ले आई आपकी ताई। अरे, हम यहाँ तुम्हारे यहाँ भोजन करने, नाश्ता पानी करने नहीं आए हैं, भूखे प्यासे नहीं हैं हम, ठीक है? पैसा चाहिए हमको, पैसा, वो भी अभी के अभी। प्रधान जी, कुछ दिन का और समय दे दिए, हम आपका पैसा लौटाई देबे। अरे यार, कितना दिन का टाइम दे दे, हाँ? 1.5 साल का टाइम लिया था, 2 साल हो गवा, अब कितना समय दे तुमको, बोलो? हम का करी प्रधान जी, जनते ही नहीं, 2 साल हुआ तो बाटे हमार आदमी चला गए, नाहीं हम पैसवा आपके लौटाई दे होई, सब पाई पाई कर्जा चुकाई दे होई थी। हाँ, वो सब कुछ नहीं जानता हूँ, ठीक है? हमका हमार पैसा अबहीं क अबहीं चाही। अगर पैसा अबहीं ना दिहू, तो कान खोल के सुन लिया, 20 रुपया सैकड़ा ब्याज लियब तुमसे, तब तोहरे समझ में आए। हे मुंशी जी, बताओ, बताओ, कितना पैसा बाकी बा इनके? हाँ मालिक, बतावत है तुरंत। हाँ, जल्दी बतावा, जल्दी। मालिक, इनका कुल कर्जा बा 5,55,525 रुपया 25 पैसा। सुन लिहू मटका, 5,55,525 रुपया 25 पैसा बा तोहार। कहो प्रधान जी, कर्जवा तो हम 2.5 लाख लेहे रहन ना, तो ई कैसे इतना बताई दिया तहाँ यार? का सुदवा बियजिया तोहार बाप दिए यही है, हाँ? ए प्रधान जी, तो का एक्के साल में इतना ज्यादा सूद होई गवा? हे, जबान जिन चलावा मालिक से ज्यादा, जितना मालिक कहत है उतना दिए के बा तो दिए के बा तुहैं। हमका पहले तू साफ साफ बतावा, पैसवा देबू हमका कि ना देबू आज? पैसवा तो आपके हमका भराइन का बा साहब, अब कैसे कैसे जोरी बटोरी पैसवा तब आपका दी। प्रणाम मालिक, प्रणाम मुंशी साहब। प्रणाम मालिक। त ससुरवा, प्रणाम करे से हमारी रोजी रोटी चल जाए का? प्रणाम करे आए हैं, पैसा लेहे हैं, पैसा दई नहीं पावत हैं, आए हैं प्रणाम करे। अरे तो प्रधान जी, हमरे सबका काहे सुनावत हैं आप? पैसवा तो हमार सास ससुर लेहे हैं, तो पैसवा हमरे सासे ससुर भरिहैं ना। बूढ़ा बुढ़ऊ पैसा लेहे हैं, तो बूढ़ा से हमरे मांगा। अरे तोहरे दूनो जनी बेटवा पतोह हुआ इनका, तो चाहे तू पैसवा दिया चाहे ये दिया, हमका खाली पैसा लिया से मतलब बा ना। हमें पैसा हमार चाही, पैसा दिया, चाहे तू दिया चाहे तोहर माई दिए। अरे मालिक, हम का करे पैसा भरी? जब ये अपने बिटिया के बियाह करे के ताई कर्जा लेहे रही, तो ये नहीं भरे। अब कर्जा कहाँ से दिए के बा, कहाँ से नहीं दिए के बा, का बूढ़ा जाने। हमरे सबका का कहता है? हमरे सब कर्जा वर्जा जिम्मेदार नहीं है, जे लेहे बा उ भरे। सुन लिहू मोटका, तोहार बेटवा पतोह पैसा दिया से इनकार कर दी, अब तू इनका पैसा भरे के बा, अब हमार पैसा दिया। तो कान खोल के सुन लिया, चाहे जहाँ से हमार पैसा याद हमें मिल जाए चाही, ना फिर जान लिया तोहार फिर सामत ब्याह। ए मालिक, पैसवा तो हम देबे करबे आपके, का पैसवा न देबे, लेकिन हमें कुछ दिन का टाइम दे दिया। अब खेती बाड़ी में काम चलत बाटे, अपन मंजूरी धतूरी कइके जौन बटोरे रहब धान गेहूं बेचब तब वही लागे लौटाउब आपके पैसवा। पहिले तू टाइम मांगे रहिउ, अब टाइम देहे रहन, अब फिर तू टाइम मांगत यहाँ। तो सुना, टाइम तो हम दियब, लेकिन 20% सूद लागे, 20% सूद लगाए के तब तुमका टाइम दियब। अरे मालिक, रहम करे हमरे ऊपर तिनची, जितना मुंशी जी जोर के बताए हैं पैसवा, उतना ही रहाई दिए। वतना पैसवा हम मजूरी धतूरी कई के, थोर थोर कई के लाए लाए आपका दे देबे। नाही, अगर आज पैसा देबू त 5,55,525 रुपया 25 पैसा दिहू। अगर आज पैसा ना दिहू त 20% के हिसाब से रोज बाढ़ा करी। ए बेटवा, काव कहत हा? कर्जवा भर दिया बा ना? इनसे काव कहत हा बूढ़ा, कर्जा भरे के ताईं? ये कहाँ से कर्जा भर देइहैं? अरे जब कर्जवा तू लेहे है तो तू भरा, का करे ये भरिहैं? ए बूढ़ा, जैसे कर्जा लेहे है वैसे भरा, हमरे सब जिम्मेदार नाहीं है। ए उछिन्नी गाड़ू, चला घर में। चलत हया कि नाहीं कि लगाई दुइ होचा? ठीक बा, हम जात हई, लेकिन 20% के हिसाब से रोज हमार ब्याज बाढ़े। हाँ, एका ध्यान रखियो। चला हो मुंशी जी। अरे मोरे मैया, आज जो वही होते तो ई दिन हमका ना देखई का परत। बिटिया के बियाहे के ताई कर्जा लीहिन, कहिन कर्जवा भर दियबे। हो कर्जवा लइके चला गए। अब हम कैसे कर्जा भरबै रमवा? छोड़ के हमका भागी गया, ये दिन देखावे की ताई। अरे मोरे मैया, अरे मोरे बपई, कवन विपतिया डार दिया रमवा। आज कई रोज से हमरे माई के बड़ी याद आवत बाटे। लावा फोन लगाए के हाल चाल लैली। अरे हे, हना लिया, तोहरे दीदी फोन आवत बा। हेलो, हाँ बहिनी, कैसे हयू? हाँ भैया, हम ठीक हई, तू ठीक है? हाँ, हाँ, ठीक हई हम। और भौजी कैसे हईन? भले हई? हाँ, भौजियो तोहार ठीक हईन। अब अम्मा कैसन बा भैया? अम्मा ठीक बा बहिनी। ए भैया, तनी अम्मा से बात करावते, ढेर दिन होइगा बतलान नाई है, हमरे मोह लागी बा। अच्छा ठीक बाटे, घर माई नाई ना, दुआरवा बाटे, जाई देखी, बात कराई दी थी। दुआरवा हई, का जनी गोबर पाथे चली गई। अच्छा रुका, हम देख के बतावत हई, अबे बात कराई थी। हाँ भैया, लइके जा, देखा कहाँ है माई, बात करावा, मोह लाग बा बहुत जोर। बतावा बहिनी, बनाई खाई के दिन भर यही घरहिन में वल्ली रहत हिन। इनका नाई जनाई परत कि बुढ़िया जात है सरसों काटे, मजूरी करे, लौनी बिनिया करे, त लावा हम कम से कम गोबरई पाथी ली। जौने के मारा बहिनी अधिया भैंस लई लिहन, अधिया छगड़ी लई लिहन कि हमरे लड़कन का दूध माठा खाए ताई दिक्कत ही ना हुए। तबन बहिनी सब हमरन मूड़े माथे कुल चूरत बाय। हमहिन गोबर निकारी बहिनी त गोबर निकार जाए, हमहिन गोरुन की ताई घास लावे जाई त घास आवे, हमहिन चारा पानी खवाई त चारा पानी खाए के पावे गोरू बछरू। अघवाई लिया जतना अघवाई पावा। तुहिन वखे में ठू पतोह आए है यो। हे बहिनी, जब आपन परानी नाई रहते ना, त बेटवा पतोह नाई साथ दियते। अघुआई लिया बहिनी, अघुआई लिया। तुहू कहियो सासु बनबू, तब समझ में आए। बेटवा तो दिन भर चला जात है कामे पे, हाँ, दिन भर ये मोबाइल लेके वल्ली रही है पलगा बिछाए दिन भर। अघुआई लिया दुलहिन, अघुआई लिया जितना अघुआई पावा। हमहू बहिनी जबले हमरा जांगर पौरुख चलत बा तबले करत हई, जब ना रहब त फिर वही लागे पता चले। माई रे, हे माई। का भैया? हने ले माई, दीदी फोन किहे बा, बतिया ली। अच्छा माई, तू बतिया, हम जात हई खाना खाए। जा भैया, जा खा। हेलो, प्रणाम माई। खुश रहा बिटिया। और का बहिनी, हाल चाल कैसी बाय? हाँ अम्मा ठीक बा, हियाँ हाल चाल आपन सुनाओ। हमरो सब ठीक है बा बहिनी। दामाद जी कैसा है? हाँ माई, वनहु ठीक है, है यही घर ही न बही गाना है ड्यूटी। और दामाद जी जवन चटाई गए रहे गोड़वा में ठिकाने कि नाय बहिनी? बही ठीक होई गए अम्मा, वो तो कहिए न ठीक होई गए। का करत है माई? गोबर पाथत है बहिनी, बटोरे रहन दुई दिन का, हम कहन लावा पाथी दी। का रे माई, इतना टेम होई गया अभी गोबरे पाथत है, खाना वाना खाई कि नाय? का खाई बहिनी, टेंशन के मारे हमरे खाना वाना नाय खाई जात बाय। जब बहिनी दुनिया भर के टेंशन घेरे बाटे, तो खाना पीना कुछ नीक नाय लागत रनिया। काहे रे माई, का भवा? अरे बिटिया, प्रधान जी से जवन पैसवा ले रहन तोहरे बियाहवा में, वो नहीं आए रहे बहिनी। हरदम हरदम आई के तगादा करत है, पैसा मांगत है। अब कहाँ से हम पैसा भरी? वही पैसा वक्त आए बहिनी, हमरे दिना रतिया टेंशन रहत है। तो का रे माई, पैसवा दिए ताई तू काहे इतना टेंशन ले है? भैया भौजी यहाँ ना आए, वो सब देइहे कर्जा ना। अरे नाई बहिनी, हम कहेन है, लेवनन कर्जा वर्जा ना भरिहैं। काहे रे माई, काहे ना भरिहैं? अरे बहिनी, तोहार भाईवत कर्जवा भरइन चाहत है, लेकिन तोहार भौजैया जवनी बाटे, उ बड़ी खुर रही कि हम ना देबै पैसा, हम अपने मनसेधू क पैसा ना दिए देबै। यनही लेहे हैं, यनही कर्जा भरे। कहत रही का हम कर्जा लेहे हई, बूढ़ा कर्जा लेहे हैं, बूढ़ा भरे। बतावा तो, यइसे कहत रही वइ, खेती बारी, घर दुआर, सब जमीन जायदाद वइ लेहे हैं, त कर्जा का दूसर केउ भरे? अरे नाही रे बिटिया, नाई समझती ब्याहू, खाली अपने वाली करत है। अच्छा सुन माई, ई कहत है ना कि जब भैया कहूँ अकेले में रहिहैं, तब भैया से कहियो कि जान भैया कर्जवा भर दिए। अरे नाही बहिनी, ऊ ना भरे, ओकै मेहरी जतना कहत वतना ऊ करे, ओसे ज्यादा ना करे। ए माई, एक दाईं तू कहि के देखियो कि जान भरिन दिए पैसवा भैया। ठीक बा बिटिया, जब एतना कहत हया त कहि देबै एक दाईं, भर देइहैं त ठीकै बा। अच्छा ठीक बा माई, हम फोन धरत हई और जल्दी गोबर पाथ के जा खाना वाना खा। ठीक बा बिटिया, धरा। हाँ, धरत हई माई फोन, प्रणाम। खुश रहा बिटिया। भैया, ए भैया, ले भैया बतियाइ लिहन, लइ लिया मोबाइल। बतिया होइ गौ माई, लावा। ए बेटवा। का बा माई? ए भैया, तंची हियाँ आवा। हाँ, बोल माई, का कहत है? ए भैया, एतना पैसा कर्जा बाटे, एतना पैसा कैसे हम भरबै अकेले? मिलजुल के भरवाइ लेते बेटवा, तो हमरो बोझ हल्का होइ जात। अरे, तो हम कहाँ से भर दी माई पैसा? हम पैसा धरे हई, पैसा भर दी? अरे, का भा हो, का बा कहती है बूढ़ा? अरे, वह कर्जवा भरे कहती हैं, कहती हैं कुछ तू भर दिया, कुछ हम भर दी। ये ना का काहे कर्जा भरे कहती है बूढ़ा? इनके कौन गर्ज परी बा कर्जा भरिहैं, हैं? जौने बिटिया के दिए ताई कर्जवा लिहिउ, थहक थहक गड्डी गड्डी दिहिउ बिटिया का, वही बिटिया से मांगतू ना, कहीं ना दिया तू कर्जवा भर दिए। अरे पतोहिया, ऐसे काहे तई ऐंठ के बोलत है? अरे हमार बिटिया हुए तो एकर बहिनी ना हुए? ऐंठी ना बूढ़ा, ऐंठी ना। अरे बिटिया पैदा किहिउ अपने भरोसा कि हमरे सबके भरोसा? बिटिया के बियाह करे ताई कर्जा अइली है, चली भरी हमरे सब। अरे तोन्हन के भरोसा नाहीं हम बिटिया अपन पैदा किहे रहेन, लेकिन का करी, अगर हमार मनसेधुआ जिंदा हुअत त तोन्हन से ना हम कर्जा मांगित भरे ताई। आज अगर तोहार बाबूजी जिंदा होते त कर्जवा भरिन देहे होते, का तोहरे सबके आशा ना रहित बेटवा? अरे त तुहिन का करे ताई जिंदा है मोटका, काहे ना कहूँ जाती बूड़ धस के मरी जा, कर्जवा कुल माफ होई जाए। देखत है बेटउआ, काव काव कहत बा तोर मेहररुआ, यही तोरे सामने कहत बा, डराती नाहीं ना तीन चौथाई का। हाँ त कहे ना, कहबे करे ना, तोहर सहुरवे वैसे बाटे। यहाँ जैसे हम खजाना धरे हई, हुंडी धरे हई, सरकारी नौकरी करत हई, चली हम कर्जा भरी। तोहर सहुरवे वैसे बाटे, त चार बात सुनबू है ये। हाँ बेटउआ, सही कहत है। अब पाल पोस के बड़ा कई दियन, गवन बियाह कई दियन, तो आज हमार लक्षणवे खराब होइगा, सहुरवे खराब होइगा। ठीक है कहत है बेटवा, ठीक है कहत है। ये मालकिन, यहीं की रहा दिया चले का, चला वैसी वैसी निकल चला जाए। अरे का भवा, रोज यहीं कहीं चलत रहे तो का करे वैसे जाबा? अरे यहीं कहीं प्रधान आवत है, अब भाई पैसवा न मांगे लागे। चुप्पा चाप यहीं कहीं चला, का करे अपने सबसे पैसा मांगी? प्रणाम प्रधान जी, प्रणाम। कैसी तैसी, अपने माई से कह दिया कि 3 महीना बचा बा, 3 महीना के अंदर में हमार पैसा लौटाई दिए, ना फिर ठीक ना पड़ी। देखा प्रधान जी, ई सब हम ना जानित, पैसा आप हमरे अम्मा के देहे हैं, हमार अम्मा जाने, आप जाने। अच्छा, त ई बात बा। हाँ, तब और का प्रधान जी, पैसा हमार माई लेहे हैं, हमार दादा लेहे हैं, जवनी सबसे मांगा, हमरे सबसे कौन मतलब? देखत है प्रधान जी, पैसा वो खाए हैं तोहार, कैसे ऐंठ के बोलत है। एमा ऐंठे वाली कौन बात बाटे? पैसा बूढ़ा लेहे हैं तो पैसा बूढ़ा भरे, हमरे सब कौनो कीमत तो पैसा न भरे। कान खोल के सुन लिया, 3 महीना के अंदर में अगर हमार कर्जा न लौटाई दिया, तो तोहार घर हम कब्जियाई लियब। अरे नाहीं प्रधान जी, ऐसे जिन करिहैं, अगर घर कब्जियाई लिहैं तो हमरे सब रहब कहाँ? ई रोए गिड़गिड़ाए काम ना चले, पैसा दिया हमार पैसा, नाहीं तो फिर घर खाली करवाई देब 3 महीना के अंदर। जाके अपने माई से बताई दिया। ठीक बा साहब। ई बुढ़ंची ससुइया जवन हमारी बा ना, कर्जा लइके जवन मुसीबत पाल देहे बा कि हमरे सबका राह चलब भारू होई गवा बा। ई बुढ़ंची मरती नाहीं ना कि मर जाए, चली जाए, स्वर्गवासी होई जाए, हमरे सबका कर्जवा माफ होई जाए। अरे तू चुप रहा मालकिन, हम कुछ सोचे हई, घबरा जिन। का सोचे है उछिन्नी गाड़ू, का सोचे है? तू कभो जिंदगी में कुछ सोच पाया कि आजे सोच ले? अरे पहले हमार बतिया तो सुनबू। हाँ, कहा। जानत हऊ मालकिन, अगर 3 महीना के अंदर में कर्जा न भर मिला, तब पूरे प्रधान घर कब्जियाई लेइहैं, तब रहा कहाँ जाए? से अच्छा बा मालकिन कि अपने खतवा मा के पैसवा निकाल के चला दई दिया जाए प्रधान जी का, कम से कम घर तो बचा रहे। कहो छिन्नी गाड़ू, तोहरे दिमाग में गोबर घोर उठा बा कि तोहर दिमाग में ना काम करत बा, हैं? अरे 5000 कर्जा रहा, अब 5000 का ब्याज 5000 होई जाए, यानी कि भरे परे कुल 10,000। अब बतावा ले, यही टूटहा फूटहा पुरान धुरान घरे के ताई 10 लाख जमा करबा? अरे 10 लाख लगाए कहूँ अंतई खरीद लिया जाए, बढ़िया बनवाए के ठाट से रहा जाए। हाँ मालकिन, बतिया सही कहती है। हाँ, तो जैसे हम कहत ही वैसे करा, चला। अरे बेटवा, कहाँ जात है दोनों जने? घर दुआर छोड़ के जात है बूढ़ा, अब तू रहा फैला रे। अरे दुलहिन, ई का कहतिया? ए माई, हमरे सब फैसला कइ लिहे हई, जात हई हमरे सब अपन कहूँ जमीन खरीदब, वहीं बनवाई के वहीं रहब, वहीं कमाब, वहीं खाब, हियाँ दोबारा लौट के ना आउब। अरे हमार बेटवा, ऐसे जिन करा। अरे हमार लाला, हम केकरे सहारा रहबै? हम न जाए जानित केकरे सहारा रहबू, हम जात हई त जात हई। अरे हमार पुताऊ, जिन जा। अरे हमार पुताऊ, हमका छोड़ के जिन जा, हम कैसे रहबै लाला? ज्यादा भिलभिला ना माई, जानू कि नाय? हमरे सब जात हई तो जाए दिया सुकून से। अब रहा फैलहरे, भरा कर्जा। बहुत शौक लाग रही ना बिटिया के बियाह करे ताई कर्जा लिए का, अब रहा। चला हो, इनके बुढ़ंचा के तो आदत ही आटे भिभियाए वाली। अरे बेटवा, जिन जा, हमका छोड़ के जिन जा। चला गवा छोड़ के, अब हम केकरे सहारा जीबै रे मोरे मैया। ए बनवारी के दुलहिन, बनवारी के दुलहिन। का बा साहब? अच्छा महीना होइ गवा, लाओ हमार पैसा दिया। पैसा तो नाहीं बा साहब। तो पैसा ना है ना तो घर खाली करा, निकरा यहाँ से। अरे नाहीं साहब, ये जिन करा। अगर हमार घर ले लेबा साहब, हम तो कहाँ रहबै? उ सब हम कुछ ना जानी, जहाँ मर्जी तहाँ रहा, उसे हमसे ना मतलब बा। हमार पैसा ना देबू तो आज से घर खाली करा। ए मुंशी जी, बंद करा इनके घर, लगावा ताला। अरे मालिक, ऐसे जिन करा। अरे घर से जिन निकारा मालिक। रोए गिड़गिड़ाए काम ना चले, भागा, छोड़ा हमार गोड़। चला निकरा, निकरा, निकरा हियाँ से, भागा, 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 घर खाली करा, भागा। अरे मोरे मैया, अरे मोरे रामा, अरे मोरे बापा, अब हम कहाँ जाई? आ जाई हमका कवन दिना देखाय मोरे रामा। आज हमरे बनवारी होते, तो हमका ई दिन ना देखाय का परते। हमार पति हमका छोड़ के चला गए, तब से विपतिया घेर लेहे बाटे रे मोरे रमवा। बेटवा पतोहा छोड़ के हमका भागिन गए। अब केकरे सहारा जी भगवान, हमरे बनवारी का छोड़ लिया, हमार बेटवा पतोहा हमका छोड़ के चला गए, अब हम कैसे जी भगवान? ई रोज अपने भाईवा के पे फोन लगाई थी, ई हमार भाईवा फोनवा काहे नाहीं उठावत? रोज मोबाइल स्विच ऑफ बतावत है। का बताई, हमार जीव नाहीं लागत बा, न हमरे माई क हाल चाल मिलत बा, न भैया भौजी क हाल चाल मिलत बा। का हम बताई, का करबै करी? हे बहिनी, केउ बा हो घरा मा? हे बहिनी, कुछ खाए के दई दिया, 5 दिन से कुछ खाए नाहीं हई। हे अम्मा, काकी हो, हे बहिनी, दई दिया कुछ खाए ली। भीख दई दा हो बहिनी, भीख दई दा, आई बाटई भिखरिया बहिनी, भीख दई दा। हेलो, हाँ गुंजा बहिनी, कैसे नंबरवा पाए हम? अरे काकी, कलिहाँ बाजार गए रहन, तोही काका मिला रहे, वनही से लिहन तहार नंबरवा। और बतावा काकी, हमरे घर के हाल चाल सब बढ़िया बा? अरे नाही बहिनी, तोहरे घर के हाल चाल तो बहुत गड़बड़ी बाटे। काहे काकी, का भवा? ए बहिनी, 2 महीना पहिले तोहार भैया भौजी घर दुआर छोड़ के चला गए कहूँ परदेस। हाँ, तो हमार माई अकेले बा घर? अरे नाही बहिनी, तोहार घरा वरा प्रधान हड़प लिहिन। अरे काकी, ई का कहती है? तो फिर हमार माई कहाँ हईन? अरे बहिनी, प्रधान तोहरे माई के मार के निकाल दीन घर मा से। और तोहार माई ऐसे ही भीख मांग मांग खाती है, जियती है बहिनी। हाय रे मोरे मैया, ई का कहती है काकी? हाँ बहिनी, बड़ी खराब हालत बा तोहरे माई के। अरे काकी, कहियो फोन कई के हमसे बताए नाहीं पाई हो। अरे राम, हमार माई इतना कष्ट में हईन। ये काकी, हम तुरंत आवत हई, तुरंत। अरे हमार माई हो, इतना खराब हमार भाई भौजाई निकरे कि हमरे माई का मुसीबत में छोड़ के भाग गए। बतावा ले। बतावा बहिनी, बेटवा भाई मनई बड़ी खुशी मनावत है, डीजे बजवावत है, ढोल बजवावत है, लड्डू बंटवावत है। का बहिनी, यह दिन देखे ताई मनई इतना खुशी मनावत है? आय, हमार भैया भवा रहत, हमार माई पूरे गांव लड्डू बंटवाए रही, बधौआ घुमवाए रही। आज देखत यहाँ बहिनी, एक ठो रोटी ना दिए वाला है, मेहरारू लइके निकल गए का जानी कहाँ। दे प्रभु के नाम, प्रभु सुखी रखे। आई रे हमार माई, ई तै का हाल बनाइ ले है आपन। अरे हमार माई, अरे हमार रनिया। ए माई, तू का हम ये हाल में ना रहे दियब। चल माई, चल हमरे तोहरे जाति भवा बाटे, सब तोहरे जाति भवा बा नानी। तब तक कहत रहन लावा प्रधान जी का पैसा दइ दी, तब नाई दिया दिहू। अरे कम से कम पैसा दइ दे होइत, तब आपन घरा तो बचा रहत है, रहे के ताय। लेकिन अब तो आपन घर नाई रहिगा और पैसा नाई रहिगा, न घर के भइउ, न घाट के भइउ। अब चला भोगा नानी, तोहरे साथे साथे हमहू जरी। अरे तू झन्नी गाड़ू, का हम जानत रहे ना कि बंकवा मा से पैसा केहू निकाल लइ जाए। अरे मोरे रमवा, अब कहाँ रहा जाए, कहाँ ठिकान लागे बपई? अब कहूँ रहे के ठेकान नाई ना मलकिन, और न कौनो जुगाड़ बाटे, खाली एक्के जुगाड़ बाय, चला हमरे छोटकी बहिन खिया। अब का करबे करबा, ये मुसीबत में केहू साथव ना दे। चला फिर अपने दीदिन खिया चला। बताओ रे माई, भैया भौजी केतनी नाय हाय लागी है कि तहिका छोड़ के चला गए ऐसे। अरे जाए दे बिटिया, जब तोहार पापा हमका छोड़ के चला गए, तो बेटवा पतोह के कवन आशा। चला गए तो चला गए बहिनी छोड़ के, जहाँ रहे सुखी रहे। अरे नाई रे माई, सुखी नाई बा तोर बेटउआ। जे अपने महतारी का कष्ट में छोड़ के चला गा, उ जिंदगी में कब्बो नाई सुखी रह सकत रे माई, कब्बो नाई। ई का बा भैया, तू तो कहत रहे हम जात हई जमीन लेके घर बनवाउब, वही रहब। अरे माई, हमार सारा पैसवा लूट उठा, हम बर्बाद होइ गएन माई, न घर के रह गएन, न घाट के। हाँ, अब समझ में आवा। अरे जब महतारी साथे तू धोखा कइ दिहा, त तुहका नरकम न जगह मिले। बतावा ले, 2.5 लाख रुपया खाली लेहे रहे बाबू, और 2.5 लाख भर दे होते कैसे कैसे कइके, तब आज ई दिन देखे के पड़ते। अरे काउ कही बहिनी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए। अरे हम यही डैनिया के हम लाग गए बहिनी, यही हमका नाई पैसवा दिए दीसी, नाई हम तो पैसवा दइन देहे होइत। अरे अम्मा, हमका माफ कइ दिया, दीदी, हमका माफ कइ दिया। हम नाई जानत रहन कि हमरे सथवा इतना बड़ा धोखा होइ जाए। जवन भा ना अच्छा भा तोहरे सब जने के साथे, जे अपने महतारी बाप से गद्दारी करे, ओका ऐसन होए के चाही। ए बहिनी, माफ कइ दिया, आय अपने घर में रह दिया, हमरे सबका चाहे गोबरे बहुआयु हमसे, झाड़ू पोछा करायु, बर्तन मजवायु। देखियो बहिनी, जे अपने फर्ज से, जे अपने जिम्मेदारी से मुंह मोड़त है ना, ओका इहे हाल होत है। बाकी बहिनी, ऐसे ही मजेदार मजेदार वीडियो देखे के ताईं हमरे चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और वीडियो का लाइक कर दिया जाए और कमेंट में लिख के जरूर बताओ जाए वीडियो कैसी लाग।